मतलब हम घरे ना रहब तो इहे दूसरे कहाँ बोला बोला तो इहे सब करबू तू? अरे यार, तो मन चाहे वही बोलावत रहबू। पता ही ना बताइए, लाउब कहाँ सामान हुए हम? अरे तो पता तोका काहे बतावे भाई? अब ये छोकरी ले आया है। अरे भाई, गजब गजब के मनई यार, तोका सुनाबो नहीं। ले, का मंगा रहू, मोबाइल? हाँ। ले, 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 ले मोबाइल, मोबाइल दे रहा है। लूट के तोका खुदे चला गया। हेलो, चमकीला के घर ही गया? हाँ भाई, यही है। हाँ, पे आओ चमकीला। हाँ। आवा, तोरे नाम के पार्सल आवा रहा। हाँ, मैं करे रहे। हाँ, हेलमेट ना लगाए रहा, सारे चालान काट लेते। अरे तो पुलिस से कौन काम हो तो? इतनी महंगी गाड़ी जब्त कर ली है, हमारा जीवन बेकार हुई थी। वो तो लखत रहन कि कितना मिले हम लूटी, पैसा कमा ले। ये आटे? हाँ, ये आटे। ले ये आटे? नहीं, हमार ना, हमार छोटवा डब्बा रहन है। छोटवा डब्बा रहन है? हाँ, दूसर देखा। का मंगाए रहो? हम मोबाइल मंगाए रहे। अच्छा, रुका, देखत है। ले, ये लागत है। ले, पकड़ा। हाँ, हाँ, तो मोबाइल में जरूर लागत है। अरे, जौन मंगाए है, उहे रहे। लाओ, ओटीपी बताओ। ओटीपी लागत का है रे? के है ने? ओटीपी लागे ना। एमन के है ने? पार्सल करा रहे थे। पार्सल दे आ रहे, वो पार्सल वाला ही। के के मार्शल? अरे मार्शल नहीं यार, पार्सल मंगाए रही, वो पहुंचावा यार। अरे हियाँ कौन मार्शल ये है? अरे यार पार्सल, मार्शल नहीं। तो वह तो पूछत है ना, हियाँ कौन मार्शल ये है, हियाँ का करता है तू? अरे यार, मंगाए रही सामान, उहे आवा रहे दे, हम ऑनलाइन सामान दे आई थे, क्यों मंगावत है तो? ये अल्लाह थी तो सामान मांग दे आवत है। अरे मोबाइल सामान मंगाए हैं तो हम उहे पहुँचावे आ जाइए। तो मोबाइल से कैसे सामान मंगाई जात है? अरे ऑनलाइन मंगावा जात है। ये तो हम पहली बार सुनत ही। अरे आजकल के ऑनलाइन सामान मंगावा जात है। आजकल के जमाना में ये चलता है, ऑनलाइन सामान मंगावा जात है। तो गदेलवा तो अल्लाह थन तो नहीं आवत सामान कौन? अरे अल्लाह के नहीं यार, ऑनलाइन सामान मंगाए यहाँ। वो कैसे मंगावा जात है? अरे अब अपन नंबर पता सब एमा डालत ही तो उहे ऑर्डर करत ही तो हम वही नंबर मोबाइल नंबर कैसे आई, ये बता, बता, बिना बताए। अरे इनका कैसे बताओ, ये पढ़े लिखे है ये नहीं है, तोका पता का रहे? घरे पता इनका के बताइस है? जब तू ना रहे तो हम ऑर्डर करे दे। मतलब हम घरे ना रहब तो ये दूसरे कहाँ बोला बोला तो ये सब करबू तू? अरे यार, इनके मन चाहे वही बोलावत रहबू। पता ही ना बताइए, लाउब कहाँ सामान हुए हम? अरे तो पता तोका काहे बतावे भाई? अब मोबाइल मंगाए हैं, बिना पता के हम लोग बिना जाने समझे तोका काहे पता बता दे अपने क्यों रे? गजब के मनई है यार तू तो। तोका तो भाई हम रुका बताई थे। बिना जाने समझे पता हम बताए चलाओ बे लड़के तो उनके सामान दे। नहीं तो का करे उबे भैया, ये कौन जरूरत रही तो आवे का? अरे भा मंगाए यहाँ तबे तो आवा ही दे। अरे तो मंगाए रहे तो उनका मंगाए रह दे, तू का करे आया यहाँ? अरे भा हमार नौकरी आटे, हम दे आई थे सब खिया। कौन छोकरी है? नौकरी है भाई हमारी है, पार्सल दे सब किया। तो यहाँ छोकरी ले आया है? अरे भाई गजब गजब के मनई यार, तोका सुनाबो नहीं करत। तू यहाँ छोकरी पटावे आया है, देखा था? ए मुल्ला, तू रहा दे पार्सल हो भैया, हमका हमारे दे। अरे थमा दे, हम जाई अबे, अब इनसे तू निपटा। कहाँ निपटे हमसे? तो हियाँ आया कैसे? अरे भाई, जब ऑर्डर ऑर्डर केहे यहाँ तो दे ना अउबे सामानवा। हियाँ कौन बियाह परा बा जौन ऑर्डर देइहैं? का चाहत हमार नौकरिया चली जाए, ना दे आई तो? तो नौकरी करते नहीं तू जा, हम रोकत ही तोका? इहे तो हमार, इहे नौकरिया है हमार, सबके घरे घरे सामान पहुँचाउब। ई कौन नौकरी है सबके घरे घरे? अरे, एक ही ऑनलाइन ऐप आए, वही पे मंगावत, सबके घरे घरे सामान पहुँचावत, चाहे जौन मंगावा ओपर, ऑनलाइन सामान। कौन मंगावा? चाहे जौन सामान ओपर मंगावा। आसमान मंगावा? अरे नाही यार, तो? ये सामान चाहे जौन मंगावा, छोटा मोटा सामान। तो मोट मोट सामान का होए, पातर सामान नहीं मिले? अरे सब मिले यार, मंगउबे तो मिले की। तो तू तो कहता है मोट मोट सामान मंगाओ। ए भाई, तू रहा तो लावा बहनी पार्सलवा हमार तू। पार्सल दे। नहीं, पार्सल ना मिले, अभी मिले ना, हियाँ लावा। तो लावा, ओटीपी बतावा। ले, ले, तू जा घरे में जा, भागा, भागा घरे में, आके कुछ नहीं मिले, जा। ओटीपी बतावा भाई। ओटीपी? अरे भाई, पार्सल वाले ला, ओटीपी ना बताओ। जाने समझे चला आया है हमरे किहाँ, ऊपर से हियाँ ओटीपी मांगता है, हमारे बैंक वैंक लूट लेता। अरे भाई, एक ही ओटीपी है। तब कौन ओटीपी? तब डिलीवर होए, नहीं डिलीवर ना होए। कौन डिलीवर? हियाँ कौन डिलीवरी के कहे है? अरे यार, ई पार्सलवा डिलीवरी करे आए ही। पार्सल का तो डिलीवरी होत है कि मेहरारू डिलीवरी होत है? गजब के मनई आया तू सबे। अच्छा, तू उनके के आया? ना होया है तू। उनके के है, तू ई बतावा। ऐसे तो उसी का मतलब, लाइक, भगवाइया है का उनका? अरे, तू जौन तौतिया था, पूछत है, उहे के हम आया केहू भी होई, उसी तो उसी का मतलब, आज जे बहरे के है, बहरे खान रहा तो फिर नहीं भाग लेंगे से, नहीं मार खाई जाए। गजब, गजब के मनई आ भाई, पार्सलो हमार ले ले भाई। तो पार्सल कल लेके आया, देबे तो का दे दे जा, दे दे। अरे तो जा, निकल। ओटीपी बताउबे, पैसवा देबे। नहीं, कुछ ना मिले, जा। निकल ले यहाँ से, निकल ले, नहीं बोरिया बिस्तरा वहीं धर ले भी सब सामान वामान तो है। अरे भाई। जा भागा। गजब, गजब के मनई है भाई तू सबे। यहाँ का आदमी कहाँ कहाँ से आई हैं, डिलीवरी कराए, कौन बॉय, पता नहीं कौन कौन है, सब कहाँ कहाँ से आवे लागे ने नवा नवा। हम सब तो कबो नहीं देखे रहे आज तक इस तरह। कि तबे भा पार्सल वो नहीं देता, न पैसो ही देता। जा तू, इनका हम बताए के भाई। कहाँ गए रे? ए, यहाँ। का भाई, तू जेन के देखा तेन के बोलावत रहत हुआ? मोबाइल ऑर्डर करे रहे, हम कहे मोबाइल, मोबाइल ऑर्डर, मोबाइल ऑर्डर करके, हैं? जेन के देखा तेन दूसरे के बोलावत रहत हुआ? तो का करी? मोबाइल ना रहा है, तो का करी? हैं? हमका ना खरीदत रहत, हम कहला हम ही ऑर्डर कर दी। तू हमका बिगड़ता है। बिगड़ी ना, तो ऐसे बोला रहा, मुझे इनके मन कहे हुई क्या? तब का ऑर्डर कर दीन तो? तो हमसे बिना पूछे काहे बोला वो का? तो का करी, हम कहे मंगाई, तब मंगा ली। पार्सल करे रही। तो का से नहीं कहा, कौनो काम नहीं ना, जब देखा तब ये जेही के मन कहे वही बोला लेबू घरे। अरे तो दे वाले हैं, उनका कौन कसूर, वो तो बेचबे घर पे करी है। लाओ देखी, अच्छा का हुआ है मन। ओकर बेचारे के पैसो ना देहा, ओकरे बाद ओकर भगाऊ देहा। अब फिर पैसा ना ज्यादा बोलते हैं तो उनका मारबो करी था आज हम। तो पता नहीं कौन कौन नवा नवा तोहार सब जनी सिस्टम आई के बाटे। ऑनलाइन वाला, निकोरा लाइन वाला। का जाना? अब मनई सब मोबाइल से ऑर्डर करत हैं। ले, का मंगा रहू मोबाइल? हाँ। ले, या ले, ले मोबाइल, मोबाइल दे यार। लूट के तो खुदे चला गया। अब की अगर करत देखा नहीं पता ले, लगता। क्या दे यहाँ? पेचकस पिलास, ई का बाटे? ई बंदूक हिया? तू बिगड़ा लगा नहीं, तू खोल के देख ना लीत। ई का बारे, ई बंदूक हिया ई? कैसे चलत है? लाइटी उटी से आटे, कौनो सामान आटे का? ई कौन बंदूक हिया, बिजली से चलत है? लाइन बनावे वाली है। ऐसी कौन लाइन बने? तार जोड़ा जात है। एमन कैसे तार जुड़े ऐसी? ई बंदूक हिया, देखा है, एमन हटका उटका लगा बा। एमन गोलियां कहाँ भरी जात है? बिगड़ा लागे सब खो दे, मोबाइलियो ना मिली। चला, पैसो तो ना दे आई ओकर सारे कहाँ। जा, जा। ई सामान जान ला फिर मिली, अब ले चला। बिगड़ा जी ना, अब की बोलाए फिर से लाई ली दूसर मोबाइल, फिर उनको बात करिए। अब एका लेके चलता ही अब गाँव के लौंडन के देरवाओ सारे कहाँ, बंदूक मिली जाए थी, बंदूक ही ठीक है। कहा काम हो गया, हमारा काम ना भा, मोबाइल ना मिली, हमका खरीदा दूसर। ई का हुआ एमन? देखा। ई का हुआ? केस पाइप है, जूस पिए वाली है का? एसे जूस पिया जात है? पता ना का बाटन, तो मोबाइल ऑर्डर करे रहे। हमका लागत है जूस पिए वाली पाइप है। तू ओका चूतिया बना, तू खुद चूतिया बनाए दीस ना। ए तो कौन चूतिया, पैसो तो ना दीन गया है, सब फ्री में मिला बा, जाए दे। मोबाइल ना मिली, कुछ तो मिला है। पेचकस का कर दे? तो खुलते ना है, ना है। क्या? ई कौन पेचकस है? पेचकस ना बा, पिलास है, कौन पिलास है? ई तो खुलते नहीं ना। पता ना है। देखा नहीं दिया, पहले चिल्ला लागत है। छोड़ा जाए दे। ई ले। अबे कर रहा तू। ई तरह वहन पैसे देओ तो लूट के चला जाता है। तो खोल के देखी तो हमका ना, तो तब फिर जाते हमका जाएगी। खोल के नहीं, खोल देखती, दिखाती का आदमी का करती। के जानता है, बोला यहाँ तू दुनिया भर के लफंगन का। जो सामान लेकर रहा, दुकानी पे ले ओकरा सामान। अब सब मनई ऑर्डर करत हैं, ऑर्डर करत हैं तो बतावा, बेचारे ने जो दुकानिया खोले बैठा बाटे, नो एक आध के थपरे बैठा है। ये चीज सस्ता पड़त। सस्ता नहीं, कटार पड़त है। कौनो चीज सामान खराब निकल जिए तो हुआं जाबू बनवावे, कहाँ जाबू लेके? तीन ऑर्डर कर दे। हाँ। ऑनलाइन से। हाँ, ऐसे ना तो ओकर बना के दे दिए। दुकान पर एक दाना 10 दाना लेके चली जा बनवावे। और बेचारे ने इतना पैसा लगाई बैठा है, उनके खिया खरीदे चाहे, जौन कमाए हो चार पैसा, वो नहीं कमाए। कि ऑनलाइन वाला मानी क्या वही तरह उल्टा सीधा सामान दे देंगे, तो वह पैसा ले निकल लेंगे, वही तो आ जाए हेरा। ले जा, धरा जा। पहले से बिगड़े लागे, चिल्ला है, तबे सब इकावा या चिल्ला, इकावा ले तोहार मोबाइल, मोबाइल के नाम पर हमार बंदूक निकलती है। जरा कुछ मिली फिर ऑनलाइन कर। अब कुछ नहीं, जौन अब खरीदे को दुकान पर सीधा खरीदू, जौन पे चार पैसा कमा को नहीं बेचारन कमाइयो, 9 दिन में बैठे रहते हैं लगाए। ऑनलाइन वालों का सारे का होगा, उल्टा सीधा सामान दे देते हैं, उनका कौन गारंटी है, कहाँ है वो उनका? अब तो तू चला जाएगा, फिर से तरफ जब अपनी नहीं, तो का जौन लेको सीधा दुकान वगैरह साथे चलो, हम खरीदवाओ अपने सामने सब सामान चेक करके चला, ले जा धरा के। जा, आज के बाद इस तरह ऑनलाइन सामान को मंगाओ जिन। ऑनलाइन मंगाए यहाँ सारे कहाँ, चोरन कहाँ, उल्टा सीधा सामान लाके दे दे रही हैं।